साथियों नमस्कार, मैं उमेश चंद्र पांडे गिरिजा, पूर्व खंड कार्यवाह बल्दीराय, आप सभी के समक्ष ये बताना चाहता हूँ कि उत्तर प्रदेश जिला पंचायत अध्यक्ष पद का आज 3 जून को जो चुनाव हुआ, इसमें हमने देखा, हमने ही नहीं अपितु पूरे प्रदेश ने देखा, बीजेपी ने अपना एक अच्छा खासा परचम लहराया, जिसमें 75 जिलों में 67 सीट पर बीजेपी को अच्छी जीत हासिल हुई। तो इसी परिप्रेक्ष्य में मेरा भी कहना है, मेरा भी विचार है कि सारे जिला पंचायत अध्यक्षों को मैं अपनी तरफ से, अपने दिल से बहुत बहुत बधाई देता हूँ। इसी के साथ साथ एक कवि होने के नाते हमने दो पंक्ति का प्रकाश डालने का प्रयास किया है अवधी लोकगीत के माध्यम से। विशेषकर पूरे प्रदेश में सबसे अहम सीट हमारी सुल्तानपुर जिले की माननीय उषा शिव कुमार सिंह जी की सीट थी, जिस पे पूरे प्रदेश की निगाहें गड़ी हुई थी। तो उसमें भी अच्छा खासा जो है सहयोग मिला। सभी जिला पंचायत सदस्यों ने जो है पिछले इनके कार्यों को देखते हुए सभी का सपोर्ट मिला। तो ऐसे में हमने एक लोकगीत के माध्यम से कुछ कहने का प्रयास किया है। देखिए। जिला पंचायत मा अब की धमाल भवा, यूपी मा कमाल भवा ना। जिला पंचायत मा अब की धमाल भवा, यूपी मा कमाल भवा ना। अगला बंद देखें। जनता दियखिस लोकतंत्र, जनता दियखिस लोकतंत्र होई के एकदम स्वतंत्र, जनता दियखिस लोकतंत्र होई के एकदम स्वतंत्र। कौनो जिला में, कौनो जिला में न कौनो बवाल भवा, यूपी में कमाल भवा ना। जिला पंचायत मा अब की धमाल भवा, यूपी मा कमाल भवा ना। बीजेपी क दियखा खेल, बीजेपी क दियखा खेल, पकड़े यूपी कई नकेल। बीजेपी क दियखा खेल, पकड़े यूपी कई नकेल। सीट 67 के, 67 सीटों पे बीजेपी का परचम लहराया हुआ है। तो सीट 67 के यूपी मा ऐलान भवा, यूपी मा कमाल भवा ना। जिला पंचायत, जिला पंचायत मा अब की धमाल भवा, यूपी मा कमाल भवा ना। आखिरी बंद देखें। झंडा गिरजा फहरइहैं, झंडा गिरजा फहरइहैं, नाम योगी जी कमइहैं। झंडा गिरजा फहरइहैं, नाम योगी जी कमइहैं। उषा सिंह के सुल्तापुर मा सरकार भवा, उषा सिंह के सुल्तापुर मा सरकार भवा, यूपी मा कमाल भवा ना। जिला पंचायत मा अब की धमाल भवा, यूपी मा कमाल भवा ना। बहुत बहुत धन्यवाद।